हाँ, तो बनवारी प्रसाद, बताइए, आपको क्या तकलीफ है? बड़ा घोंचू डॉक्टर हौ तू। तुहें बतावे चाही का तकलीफ बा कि वह बतइहैं? ये कहाँ से लड़का पकड़ के लेके आए हो यार? जब कोई तकलीफ बताओगे तब ना हम बताएंगे क्या दवाई चलाना है। ये कहाँ से कलूटे को पकड़ के लेके आए हो? चुप रहो रे कलुआ, चुप रहो। तोरे बप्पा के तबीयत खराब बाय, हाँ? और एडमिट करे हैं, डॉक्टर आए हैं चेक करे, शांत रहो बच्चा। डॉक्टर साहब, का बताई, बहुत तकलीफ बाय हमरे, हम परेशान होइ गए बाटी। ना तो हमरे देही पे मांस चढ़त बा, खाली हड्डिये भर रही जात बा पूरा, और दौड़ दौड़ के हरदम हमें बाथरूम में जाए के पड़त है, हरदम बाथरूम जाए के पड़त बा। ऐसा है ना, इनका ऑपरेशन करना पड़ेगा। इनका किडनी हो गया है खराब, इसीलिए ये बार बार ये बाथरूम जाना पड़ रहा है इनको। तो साहेब, किडनिया खराब होइ गया बाय, तो कैसे सही होई किडनिया? ओका कहि दो साहेब, सही कहि दियो। अरे, किडनी सही नहीं होता है, किडनी खराब हो गया है। एक किडनी सही है, एक किडनी खराब हो गया है, उसको निकालना पड़ेगा। तब तो बड़की अम्मा, यह किडनी से बड़के बप्पा जीहैं कैसे? तब तो ये मर जइहैं। चुप रहो रे दहिजरा का पूत, तोका हम झूठे लेके आए नहीं है। चुप रहो, शुभ शुभ बोल, ई कुल ना बोल, तोर बड़के बप्पा हुए। अरे, हमरे शुभ और अशुभ बोले से बड़के बप्पा ठिकाए थोड़ी जइहैं। जब उनके किडनी खराब होइ गए बाय, तब अब दवाई दर्पण का करावत हो? उनके निकरवाओ किडनी उडनी। डॉक्टर साहब, ऑपरेशन में कितना खर्चा लागी कुल? पूरे 2 लाख का खर्चा लगेगा। व्यवस्था कीजिए और उसके बाद में इनको लेके आइए। अभी तो ग्लूकोज व्लूकोज चढ़ा दे रहा हूँ, थोड़ा बहुत ठीक हो जाएंगे। पैसे का जब व्यवस्था हो जाए तो इनको ले आइए, ऑपरेशन इनका करके एक किडनी निकाल देंगे। बाप रे बाप, 2 लाख रुपया कहाँ से हम लइके आई दादा? डॉक्टर साहब, और कुछ कम कइ दो, हमरे रुपया पैसा तो रही नाई गा है। सारा इनके दवाई में कुल रुपया पैसा खर्चा होइ गा है। हैं? हमार नथिया बेदिया करधन कुल बिक गए साहेब, हंडा भंडा कुल बिक गए, कुछ रही नाई गा है। अब साहेब, आपे मदद करो हमार, हमरे पैसा नाई रहि गए बाय। अरे, तो फ्री में थोड़ी ना यहाँ इलाज होता है, बताइए। अब आप लेके आई हैं प्राइवेट हॉस्पिटल में, तो यहाँ खर्चा तो लगेगा ही। व्यवस्था कीजिए तो ऑपरेशन कर देते हैं इनका, और नहीं तो ले जाइए सरकारी हॉस्पिटल में भर्ती कीजिए। छिनकू क अम्मा, तू टेंशन ना लियो यार, तू टेंशन ना लियो, हम ठिकाई जाबे। अरे, कुल तो बिक गए, 2 बीघा खेत भर बचा बा, उहो 2 लाख नाई रेहन धरे प नाई मिली, तब कैसे हम तोहार दवाई कराई, हम समझ नाई पाइत बाटी। बड़की अम्मा, बड़के बप्पा के दवाई करावे क हो तो मामा से पैसा मांग लियो। देखिए, हम आपका मदद तो कर देंगे, लेकिन आप पहले ये बताइए, आपका आयुष्मान कार्ड बना है कि नहीं बना है? आयुष्मान कार्ड अगर बना रहेगा तो 5 लाख तक का दवा का फ्री में इलाज हो जाएगा, और अगर नहीं बना है तब भाई आपको 2 लाख का इंतजाम करना पड़ेगा, नहीं तो ऑपरेशन नहीं हो पाएगा। और आयुष्मान कार्ड बना होगा तो हम ऑपरेशन कर देंगे, उसी आयुष्मान कार्ड से पैसा ले लेंगे और ये ठीक भी हो जाएंगे। अब ई कवन कार्ड हुए साहेब, ई तो हम पहली बार सुनित बाटी। अरे, आप लोग कहाँ रहते हो भाई? सरकार की योजनाएं आप लोग को पता नहीं चलता है, हैं? माने बताइए, मोदी जी इतना दिन से आयुष्मान कार्ड, कम से कम 2-3 साल हो गया उसको चलाए हैं, और आप लोग को भी आयुष्मान कार्ड का पता ही नहीं है। यार, तुम्हारे गांव का मुखिया कौन है, मैं समझ नहीं पा रहा हूँ। वो क्या करता है? उसका शिकायत करना पड़ेगा। इसका मतलब, जब गांव वालों को यही नहीं पता है कि आयुष्मान कार्ड क्या होता है, तो एकदम, तुम्हारे गांव में स्कूल स्कूल नहीं है क्या? कोई सब गंवारे हैं, पढ़ने लिखने नहीं जाते हैं? डॉक्टर साहेब, जब अपने दादा माई किहाँ रहन, तब पढ़े कहियो गयन नाई। और इनके किहाँ आयन, तो चौका बर्तन में बाझि गयन। पढ़ाई हम कई नाई पायन कब्बो, पढ़ी नाई पायन कुछ, तो हम कैसे जानब? और मुखिया जी, प्रधान जी जौन बतइहैं, आवास कत्ती वहीं लिहे रहिन पैसा, तौन अइबे नाई करा। अब बताओ, ये आयुष्मान कार्ड का हुए? तै जाने ले रे कलुआ कुछु? बड़की अम्मा, ई तो नउआ हम सुने रहन, प्रधान बनवावत रहिन सबके, तो लेकिन अपने लोग के तो नाई बनवाए हैं। वसे फ्री इलाज होइ जात है? हाँ भाई, उससे फ्री इलाज होता है। आप, इनका मैं दवा लिख दे रहा हूँ, दवा आप लेके इनको जाइए और उसके बाद में पता कीजिए कि आयुष्मान कार्ड बन गया है तो लेके आइएगा, हम इनका इलाज कर देंगे, नहीं तो भाई और कोई मदद हम कर नहीं सकते हैं। ई डॉक्टर साहब, कहाँ बनी आयुष्मान कार्डवा? अरे, ये कंप्यूटर की दुकान पे जाइए और वहाँ पता कीजिए, मोबाइल नंबर से और आधार कार्ड से पता कीजिए कि आपके नंबर पे या मोबाइल आधार कार्ड नंबर पे चेक करवाइएगा तो पता चलेगा कि आधार कार्ड के उस पे आपका आयुष्मान कार्ड बना है कि नहीं बना है, ये पता कर लीजिए। और नहीं बना है तो बनवा लीजिए, बनवा लीजिएगा तो लेके आइएगा, हम इनका दवा कर देंगे, ये ठीक हो जाएंगे। और हाँ, एक चीज का और ध्यान रखिएगा, इनको इधर उधर कहीं अकेले मत जाने दीजिएगा। जब जाइएगा तो साथ में जाइएगा, इनका केस बहुत बिगड़ता जा रहा है। साहेब, कहूँ हम बाहर नाई जाए सकित है? नहीं नहीं, कहीं नहीं जा सकते हो, अपने घर पे रहना है तुमको और घर छोड़ के कहीं जाना नहीं है। डॉक्टर साहेब, ये घूमे चला जात है पूरब टोला, वहीं एक ठो भतार काटी बाय पुरबहिया, वही चक्कर में ये परेशान रहत हैं। और हमें लागत है वनही चक्कर में भतार काटो के इनके किडनी खराब भा है। अरे झिनकू क अम्मा, ऐसा ना कहो। का वैसन ना कहें बड़की अम्मा, वनही चक्कर में तो तोहार किडनी खराब भय बाय। दौड़ दौड़ जात हो, जब डॉक्टर साहेब मिनहा करत हैं कि नाई जाए है, तब पूछत हो उनसे कि मने हम कहूँ जायू नाई सकित हई। जब वो मिनहा करत है नाई जाए के कहूँ, तो कौन जरूरी है जाए तुहें? बहुत समस्या होइ गया हमरे साथे, तब तो किडनी खराब होइ गया, हम कहूँ जायू नाई सकित हई। तू आराम करो झिनकू क बप्पा, हम डॉक्टर साहब से दवाइया लेके आई बाटी लिखवाई के। हमरे नींद आवत बा यार, हम सोवे देव अब। डॉक्टर साहब सोच गए हैं ये, और सही में इनके किडनियाँ खराब हो गया है। अरे नहीं, आप समझ नहीं रही हैं। ये लड़का जो कल्लू कल्लू है ना, ये आया था, बोला है कि बड़के बप्पा के सामने ऐसे बोल दीजिएगा, तब ये पूरब टोला पुरबहा के यहाँ नहीं जा पाएंगे, तब ये ठीक हो जाएंगे। और बताए दिया वो कुल तू ठीक ठाक हो ना, तब ये घरे रुकिहैं नाहीं, यही के नाते हम ई बात कहन है। अच्छा अच्छा, ई बात ही है। कलुआ बड़ा होशियार है तेरी, जौन काम हम नाई कर पाए इन्हें मार पीट के, तै तो एक चुटकी में कराई कइ दिए। हाँ हाँ, तोहरे लोग आपन गणित गुणा भाग लगाओ, हम तो जनते रहन कि हमार किडनी खराब नाई भय बाय, कि कलुआ हमरे संगरी इतना बड़ा धोखा करत बाय। हमहीं से 10 रुपया 20 रुपया लइके और हमहीं से, अरे तो निसुही मारे बाटी, हमहूँ उठब नाई, सूतित बाटी, देखित है और काव काव बतियावत हिन। अरे डॉक्टर साहब, धीरे बोलो, धीरे बोलो ना, ये कुल सुनत होइहैं। नहीं, इनको नींद का इंजेक्शन दिया हूँ, कुछ नहीं इनको समझ में आएगा, ये सोएंगे सिर्फ और कुछ नहीं कर पाएंगे। देखियो बड़की अम्मा, काम बन गया कि नाई बना? हम कहत रहे इन्हें हॉस्पिटल लई चलो और इनके हम पुरबहा के यहाँ जाब छोड़ाई दिया भाई। बहुत होशियार ते लड़का निकरे कलुआ। चल, कम से कम तोरे झूठ बोले से ये कम से कम कुछ तो डरानिन। अब तो ये कहत है हम नाई जाब कहूँ घूमे टहरे। नाई बड़की अम्मा, हम रोज सुनत सुनत परेशान होइ गए रहन। अब रोज तू हम्मे इनके पीछे लगाई देत रहिउ, कहत रहिउ जाओ बड़के बप्पक देखियाओ, बड़के बप्पक देखियाओ। तो यही के नाते हम कहेन चली डॉक्टरे साहब से मिल लेई और कहि देबे कि ऐसे ऐसे कहि दियो, बस इनके आदत जाई छूट। नाई नाई, बहुत ही अच्छा काम करे है बच्चा। ऐसा है, 2 घंटा के बाद इनको होश आएगा, ठीक है? अब मैं जा रहा हूँ, कोई दिक्कत होगा तो बुला लेना, और कल इनको मैं डिस्चार्ज कर दूंगा, ठीक है? तो डॉक्टर साहब, जौन किडनिया बतावत रहे, खराब होइ गया है। अरे, एकदम गंवारा औरत है क्या यार, मैं तो परेशान हो गया हूँ। बोल रहा हूँ कि ये लड़का आया था, बोला है डॉक्टर साहब ऐसे झूठ बोल दो तो ये सुधर जाएंगे, इसीलिए झूठ बोलना पड़ा है। तो एकर मतलब इनके किडनिया नाई खराब है भाई? नहीं भाई, किडनी उडनी कुछ नहीं खराब हुआ है। थोड़ा सा फीवर आ गया था इनको, बुखार हो गया था, चक्कर आ रहा है। और खाना वाना इनको थोड़ा अच्छे से खिलाइए, तंदुरुस्ती बन जाएगी इनका। आप परेशान होने की आपको कोई जरूरत नहीं है, ठीक है? डॉक्टर साहब, तू तो भगवान बन गयो, कम से कम यह बहाने इन्हें सुधार तो दिहो। अब बड़की अम्मा चलो, कुछ खाए पियावा जा घरा से। बड़के बप्पा 2 घंटा तो सुतबे करिहैं, इंजेक्शन दे दिए हैं डॉक्टर साहब। तो चलो कुछ खाए पी के तब आवा जाई, तो उधिक इनके होशियो आई जाई। नाई कल्लू, हम जाब नाई झिनकू बप्पा छोड़ के, जानियो। तू जाओ खाए आओ, और ऐसे एक रोटी दो रोटी ले आओ, खाई लेब हमहूँ यहीं। ओहो बड़की अम्मा, जब बड़के बप्पा कुछ भइबे नाई करा है, तब तू का परेशान हो झूठ है? अच्छा गेम खेले हो तोहरे लोग हमरे संगही। बस खाली हॉस्पिटलवा से निकरे भर दियो हम, तब बताई तो तोहरे लोग के हम। पहिले जाब हम पुरबहिया से मिले। हम तो डराए गए रहन कलुआ कि सही में इनके किडनिया खराब है बाय। नाही बड़की अम्मा, यह कुल बोल के तबे तो इन्हें हॉस्पिटलवा लेके आए हैं। हम कहें चलो बड़के बप्पा, और बड़की अम्मा जैसे खर्चा कुल करे बाटी वैसे एक दाई चेकअपवा और कराई लियो, के जाने ठिकाई जाओ तू। तब डॉक्टर के जब दिखाएन तो डॉक्टर साहब इनसे तो कुछ कहिन नहीं, हम्मे बुलाइन, कहत हैं आप इनके साथ हैं, तो हम कहेन हाँ। हम कहेन बड़की अम्मो ही बुलाए लाई है, कहिन नहीं पहले आप समझ लीजिए। तो हम्मे डॉक्टर साहब कुल बताइन, तब तो हम तुहें आज बताएन हैं, जानियो। और ये एकदम ठीक ठाक है, खाली खाए बिना ये दुबरान जात बाटे। इन्हें तनी 10-12 रोज बढ़िया से खाना खियाए उआए दियो, मोटाई जइहैं ये। और तबो नाई मोटानिन, तब का करा जाई रे कलुआ? तब काव किहा जाई, फिर डॉक्टर के लगे लेके आवा जाई। डॉक्टर से पहिले मिल लिया जाई, कहि दिया जाई, कहियो खाना जबरदस्त जम के खाए और बॉडी बनावे। हाँ, ई बात सही है। तो भइया, बड़के बप्पा के सुधारे के ई वीडियो कैसन लाग, कमेंट कइके जरूर बतायो। और जे हमरे चैनल के पहली बार देखत है, वो हमरे चैनल के सब्सक्राइब जरूर कइ लिहो। खुश रहो, मस्त रहो, हंसते रहो, आरके टच कार्टून देखते रहो। आप सभी को कमेंट करने के लिए बहुत बहुत धन्यवाद और हमारे चैनल को प्यार, दुलार, आशीर्वाद ऐसे बना के रखिए। बहुत बहुत धन्यवाद। और कॉमेडी में कमेंट करना जरूर मत भूलिएगा। अगले वीडियो में हम आप सबका नाम भी बोलेंगे कि कितने आदमी कमेंट किए हैं। बहुत बहुत धन्यवाद भैया आप लोग के।